आज दिन भर परेशान होइ गएन, धान ढोत ढोत। रेड़ा से तो ढोएन पूरा धान। भैया हमरे इहो ना कहेन कि ला कोनो मजूर लगाई दी, या तो ट्राली में लदाए के पहुँचाई दी बगिया में यहाँ। अकेले ढोए हो? और का, अकेले ढोएन। हम नहीं रहे। तू कहाँ रहे हो? अरे। नहाए धोए के बाद भैया से बताई दिया, झूठ बोलबो तो। नहाए धोए घूमत रहे हो? अरे, वैसे इतना मैलाई गवा हमार पूरा। चल, चलो, झूठ न बोलो। हाँ, चलो। पीटो जल्दी जल्दी। उठा तो, उठा तो, पिए वाला उठा भी। पानी वानी बतौते तो पहले ले कुद्दू के नला से। कलिया पानी लेके आने 800 रुपया का है। अरे हाँ यार, दी। हाँ, उठाओ। याद करो। ये। अरे। हले रख दे, हले रख दे। अब पीट जल्दी जल्दी। हमहू पियत होई त माई दुई कुल्ला। चला, चला। का बहरान परत हौ? अब ना बर्दाश्त हो पाई, अब हम ना पीट पाएबे तक। का है भाई तुम्हें? बहुत जोर प्यास लागल, चलो पानी पियाई पहले भैया। अबे ये कहे ना लिमका पी लियो, ना पियो। हम ना पिए भैया, कहूँ भैया देख लिहे, बहुत मरिहैं। चलो अच्छा पानी पी के अब ये धान ना ऐसे झारब, पहले पनिया पी लेब तब झारब। चलो अच्छा चलो। चप्पलवा तो पहन लियो। चप्पलवा यही रखा है। ए ससुरो, ठीक से नहीं चल जात अरे है। बड़वा बाज गरा, जानो तो पिए ना पानी, तब एनर्जी पूरा खत्म हो गया है। अरे मोर भाई डर बे, रे मोर भाई डर बे। का भाई? कुद्दू क पतोहिया मार डारी, मार डारी, चलो बा नला पनिया पी लिया जाए। चलाओ नला। चलाते, चलाते। खराब तो ना है? अरे गिरे यार पनिया, इधरिया जाए दियो अम्मा। कब गिरी पनिया? ए, एक एक बूंद गिरा तो लागत है नला ही खराब है भैया। आई गया, आई गया, आई गया, आई गया, आई गया। पी बयन भैया। भाग रे भाग, कुद्दू के बप्पा आई गए। भाग जल्दी। का बताई यार, एक तो गाँव के रास्ता नाई ठीक है, और कामे के दिन मा कब्बो ना आवे गाँव मा, सही बताइत है, शहरवै ठीक है। आए के गाँव मा फंस जाओ, कहूँ कहिहैं धान काट लाओ, कहूँ गन्ना काट लियो, एक से एक काम बतइहैं घरा वाले। कहो घर मा बड़ा बड़कवा हन, नाई तो हमई कुल काम करे के परत। दुई भाई है तो उन्हीं भिड़ायन कौनो मेर के जबरदस्ती कई के। अब दोनों मिला खर्चा पानी दे दीते तो कौनो मेर लाग रहत है। लाओ चली देखी पीट गए, धनवा ढोते रहे दुपहरिया मा, के पीटी गई वही लगभग। लाओ चली घरे देखी। ई काव गियर मा ही तुहूँ भागत हो? भैंसिया बहुत होइ गई हमरे गाँव मा। अरे रस्तवा तो दइ दियो तनी बार। अरे सब हुआँ रस्तवा में खड़ी रहत हो। भैंसिया छोड़े चाचा हुआँ बैठा, लाओ पूछी गउँवा का का हाल है, देखी धनवा पीट। आ बैठा है चाचा, लाओ पूछी, पूछी कि धनवा हमार पीट गए, अब्बे आए लागत है भैंसिया लेके आए। चाचा। हाँ भैया। अरे ई बताओ भैंसिया अब्बे लेके आए हो चरावे? हाँ, अब्बे इसे लेके आए। ई बताओ, बगियो मा धान पीटत रहे हमार भैया, पीटत है? यक्को मनई ना देखाते भैया। यक्को मनई ना है? हाँ। अरे हम आए ना तब कुल बहुत मेहनत किया रहे, दिना भर ढोए ना है। का रे अब जाई था पीटे? हम आए थे तब यक्को मनई नहीं देखाते बगियो में। वो चूतिया है भाई, वो हमरे सही बताई था। अब भाई चला बात वो उनके दू जन के खैर नाई है। आ लाथे मार खाइए वही दू जने। रुकी जाओ अब। हाँ, तो वैसे भैंसिया लेके हम आए ना, यक्को मनई नहीं देखाते भैया। कहाँ गए दोनों मिला? सही कहा रे चाचा, लागत है कहूँ घूमत होइए दोनों जने। 10 बजे ढोए भए है धान, और पता नहीं कहाँ घूमत है। जीव कचुआए बहुत बुरा। कहेन ना 2 किलो मुर्गा ले आए और खइहैं, लेकिन हम नाहीं खाबे, ये सब लागत है घूमे। आज इनके सबके खबर लीत है हम घरे चल के। पानी वानी पीबेन भैया, अब लाओ चली धान पीटे। एक मिला तो चला के भैंसी गोबर बहावे, ये भैंसिया कछुआ है रहत ही, तंग कइ दीन एकदम। एक तो भइयो हमरे वैसे हैं।